दीन, हम कइ दीन, ओकरे बादो नहीं पिंड छोड़त है हमार, हम सब लूट लेत है। हम कहे, निर्मल मन, समझो जानो, करो धरो, करु धरु आनंद लीजो। बिटिया के हमरे गोद धराई रही, हृदय ई भाई के, ये भाई के सच्ची लगन। हमरे भी पूछत है, कहो तोहरे बड़के भैया नहीं रहे। हम कहे कि होइहैं करो। कहे मतलब कि जब तक हो जाए केसारी के दुआर या और हाँ, जवाब है तो कोनो। मनोज के परिवार के देखी तो अपने परिवार के देखी तो किथे उ बार सब दूसर के परम मित्र, हमार परिवार शत्रु। हमार हुआ तो न बिगड़े, तो फिर पड़े जाए के तो कौने काम। अबहीं देखत रहे, एक ठे गइया बड़े पापा, एक ठे गइया, एक बछिया से तनिक बड़ी रही। जौन जौन देखत रहेला, आवत है, जो पकड़े। पता नहीं, दिखाती नहीं है वो। सब निचाइन के लखत रहा। आजकल ई हो गया है के खियावे धई के आजे पकड़ा जमा काल है। हाँ, बिया जाए। फुर्सत। अब तो आराम है, छोड़ दिया चरे और आवे दुहा। अब जो बिना गोसैया के है, सोचिए, ये अपमान, ये गायों का, मतलब जो गाय बच्चा करने वाली है, अब बिल्कुल चाहे जहाँ भी आ जाए, चाहे कुकुर तोड़ जावे, चाहे कुकुर खाए जावे, चाहे बच्चा डरम, क्या कर सकती है गाय? और समय पीर में रहती है। इतना कपटी इंसान है कि ताजा ओकर बच्चा नहीं के निर्माण होकर कराए सकते हिफाजत, कि कम से कम बच्चा कराए जब तक करे तो जब बड़ा लेरुआ सारा कुकुर मिल के तोड़ डाइन खदेड़ के बड़वार और तोड़ के खाए जाए मार। बारे कुकुर। देखे, ऐसी बड़ी गाय रही और इतनी बड़ी बिटिया के ऐसे कहीं मारे सो जी गिर गई बिटिया, तो ऐसे सिंगिया के मार के कचरी दीहिन खूब गोड़े से। मतलब, एक ही हालत गंभीर होइ कि बचा मुश्किल। गैया? हाँ। यही बछिया से बड़ी की रही। और उतनी बड़ी बिटिया रही, ओका गिरा कचर के जैसे वैष्णवी। पहले ऐसे ऐसे करे न, गिर परी, और सिंगिया के मार, कोई खड़ी है पीछे गोड़े से कचर के, आगे से कचर के, सब हाथ में बिना कुछ, तो डंडा लेके दौड़े तो भगी पता ना उनके पूँछ उठाई। गाया की कितना कठोर हृदय है कि जीव सब जानते हैं कि मनई के बच्चा आते, बच्चा आई सयाना हुआ, कहते नहीं। कितनो मारू गोरू होए, लेकिन अगर बच्चा आ गया, मिल गया, कर गया, उसको नहीं बोलेंगे, बोलते नहीं, सब जानते। इतना थोड़ा यहाँ तक कि जब जानवर रपटत ही, वो आदमी बाहर आए पड़त है, तो छोड़ के हट जात है। बहुत पापी गोरू हो, जौन गिरे के बाद धई धई सींग पेलत ही मारत है। एक ठे चिलबिला में बताएन संजय, कहन एक ठे साँड़ रहा, सब मार ओथे उतरा रहा है, कि वो साले मार नहीं पाए, ओका इकट्ठा हो गए, इतना मार रहा। संजोग से पहली बार चक्की पर आए मुनीम कामता कर, कामता के मुनीम रहन, पहली दाएँ आए जब से संजय ये नौकरी की। आए ही ऐसे गए, वह साँड़ का यानी कहाँ बजवा उनका मिल गए, कतो जाल का उठाए के धई के फेंके, बाहर आए पर, और ओकरे आगे के दौड़ते नहीं, यह नहीं कि सार सार हाथ में डंडा लाठी के सब नहीं कहे, "अरे भैया, वो देखा, वहाँ भागा रही दूसरे को पेले।" ये कहा है, ओका सब ढेला उ सब मार सारे के धार, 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 धार करे कुल। वो नहीं, भाग रे, भाग, वहाँ देखा उनका मारे बाद दूसरे जे जाए पेल के मार डाले, तब भाग ही गया। और जब गिर गए तो धइ के पेले, सींग पेट में पेल के उझार दे। बिना जरूरत सब लइ भागेन बेल्हा। अब सींग धर गए, सींग से जवाब हो बेल्हा, हमार लइ गए, हुआँ लइ गए, मर गए। हम कहे, ऐसे साँड़ के मारे के पहिले इतना मारू रहा तो का कई देख रहा। गएन बुढ़ऊ के देखा, बुढ़ऊ रहेन 75-76 साल के, और लाठी लेके चलत रहेन और लंबा रहेन, जाट रहेन। देखा, जैसे कहेन नहीं, कौआ और कुकुर वाली कहानी, शंकराचार्य कौआ कुकुर कहानी सुनाए रहेन कि बस संभावना, बस ओका लाठी से मार देन। और साँड़ जात रहा गली में, ओका देन बिना फालतू, बगल चला जाता है, ओका लाठी ले लेन, जाएगी। अंदर। मतलब जैसे एमुर जात है कि भाई गाँव में जाए लावा का, बस मारे इतना करबे बन, आँखी मूंद के दौड़ दे, उठा के उलझार, फिर नचा के फेंके ऊपर जाके गिरे नीचे। लाग मारे वहीं पटक के नारी में। नारी में गिरे के बादो नहीं छोड़े। पूछा, तू जब जाता है और साँड़ खड़ा है। और वो इतना बुढ़वा उमर देखा। हाँ, तो डर के मारा काहे का अपेक्षा बस ओका मार दिया। ओकर स्वभाव जानते रहे कि मरकहा बा या मारे। साँड़ देखा थे जौन बड़ा बड़ा हाथी, सब मनई ऐसे आवत आ जात है, ऐसे खड़ा है तो मारे, कोई मतलब नहीं। लेकिन हम तो जाई होई तो भैया डरात रही, काहे इतना बड़ा जानवर है का पता? हाँ, कब इनके मूड हो जाए तो सबके देखत ही, सब मेहरारू, मनसेरू सब आ जा रहे, खड़ा बा, चुप मारे। जैसे मंडी में वहीं आवत रहे जब, तो करीबा साँड़ एमू जात रहे, हरिश्चंद्र कहती से करीबा साँड़ जात रहा। मारा सारी। अब इतने में रहेन, ना बीचे में रहेन, ना किनारे रहेन। और किनारा बीचे जात रहेन तो हम रुक गए। अब एक जने लगा के उसे सोचेन दहिने से तो बस ऐसे करे से सोचे से पार हो जाई। डेग मारे लग गया, गिर परन बीचों बीच। हम कहे, "भाई नहीं, हम मारू होत।" वो तो पार होके सोचत रहेन, देखेन गाड़ी रुक गएन। अब भाई मारू होत तो भाई लागत मारे, फिर ये गिरे के बाद तो भाई 2 मिनट खड़ा ना हो सकता। लालचंद कहेन, दोनों साँड़ इतना अति कई रहे हैं, इतना कई रहे हैं कि सब मनई कहे, "वो लियाज जरूर जाए, धर, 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 धर," सब भागत ही। और क्यों नहीं? हम कहे, "इतना सब वहाँ पेल के मार नहीं सकते," कहेन कि हिम्मत है, ठकुरन के मारा क्यों नहीं? वो बताएन, कहेन, एक दाई दोनों सारे कई गए, ठीक कोनो बछवा रहा बड़वा, कहेन ओका बछिया समझ के, ए सारे ओका रपटाई केहेन, ए रपटाई केहेन, ओकरे साथे कुकर्म केहेन कि उ देखा भागे। छौकी वा चढ़ी है। कहाँ? या, या जात में है। देखा, देखा। या जात में है, या, है, या गिरी। गिरी, मार साले के। इतनी खतरनाक यहाँ जौन बड़ी बड़ी हैं। ऊपर से चुई परत यहाँ। इतनी बड़ी बड़ी यहाँ गिरे के बाद छोड़े ही नहीं। हाँ। अरे तो कपड़ा के ऊपर नहीं, इतना अनुभव है इनका कि चमड़ा के ऊपर चलता ही धई कि हाँ, नहीं, कपड़ा के ऊपर रहिए, जानत रहिए, अगर चमड़ा छुई गए तो जान लेंगे कि शरीर मिल गया है। हाँ, धड़ाका। अब आड़ा पेल के उलट जात गाड़ ऊपर कैसे। हाँ, पूरा आगे के मुँह ओलियाए के खड़ी होइ जात है। और अटकते में जैसे चौके तब अरे राम रे, तो पूरा विष जौन है, तो का 2-4 घंटा फिर अरे फूल ही आवत हो। हाँ, चकट्टा बन जाए। अब पूरी देहिया में जैसे जात पर के पीती उछल जावे। ना, ना, चकट्टा रोवा ऐसे गिड़गिड़ाए, खड़ा होए। हम कहे कि तू इतने छोटे जीव के इतना विष दे यहाँ। तो बतावा, बड़े बड़े जीव के जहर दे। और यही में देखा, कितने चूटा चूटी हैं, हमरे भीतरे में भूत चूटा है, कौन मध्यम का वही काटे जन्मे नहीं करते। अब लाते लाते करी जात, कचरी जात। आज से नहीं, जब से टीना माटी बना, तब से सारे ये नहीं सोचे कि लाइक फाइल डाल दी, मर जाए। ये हम कह दी, नहीं का कहीं गए गए, गलत है, नहीं तो है तो। कहो, गोहूँ दुआरे डावा रहा हो, कही आमे कही। हियाँ से देखे नोका, उतर के था के खाले से, और जाए के हुआँ से धोआ गोहूँ धोब शुरू किए रहे सब। गोहूँ लइ जाए, जाए, लइ जाए, कहाँ धरत रहे। मार के आए के कुरवा रहा भुइँ में, ओमा से धोइया लगाए रहेन। कहाँ छेदे में सब लइ जाए धरत रहे। कहे, "का करत ये मादरचोद?" कहीं सब लइ जाए के धरत ही। सुबह के बाद ओका बैठ के खात ही कुटुर कुटुर, काट काट, खोद खोद। हम कहे, "कितनी चिनौटिया ले ला, चिनौटिया। हाँ, कितनी आँख तेज बा के सारे के कि दुआरे ही बड़े भीतरे में नहीं फैलाइ जात गोहूँ। ऐसा भर के उहिम सटक गए ना कि संझा के हटावत ही निकलबे नहीं करी, उहिम करिया करिया भरा रही है।" कहीं जाए जाए नहीं तो बड़े क्रोध लाग के जाए के फाइल डाल, जब हम निकल रहे हैं, डाल दी हुई, छेदवा में हो सब सारे मरे। ऐसे रोटी और जौने छेदे में जहाँ जगह है, बगले चूल्हा रहा, रसोई बन गई, आगी पे जा तो का जब मारे की कट, कट, हम कहे कटहा होते तो कछु दी। मारत, मारत जितना ही करते, पूछी से पीट जाई। कबो तो चुकब्या, कितना पिया ब्या। बहुत ज्यादा फाई डाल डावा सारे सब तुरंत के। हमरे जमुनी के लगे आमे के मामूली माता नहीं रहे। हियाँ तक कि नहीं कटाए, नहीं किया। कुल मरे माता के, मरे माता के नाई जीवन, जीवन कैसे जिंदगी बीते। फाई डाल ले आए के आमे के लालच के मारा राजकुमार चढ़ गए। और जैसे थोड़ी दूर गए, लाग वाली आए के झोंझे झोंझ पे लहरे लहरे हमको लागे लगड़े मारे हुआ तो आवत आवत सीढ़ी के काहे कूद पड़े, रुक रे भाई। अरे बड़ी माई के, बड़ी गाड़ी में जाए भैया, हम ना, हम तो कूद पाऊँ। हमरे बस के नहीं, ओहो, पूरा पहले उन्हें हम काट ले आए, तो लटक गा हूँ, टेढ़ हुए हुए। फिर फाई डाल जाए के पेड़े पे चढ़ के कुल फेंका के सारे के, फेंका कि मैया के चलो में नारी ओरी के कुल पूरा फाई डाल सब सारे उछिंद होई गए। और यहाँ जितने छौंकी उतने चूटी। एक झोंझ, एक झोंझ रहा, अनुज हमरे आम तोड़ रहे, ओका हीके न पूरा झोंझवे फाट परा हुई भरा रहे सब। मैं कहा, "अरे," हम कहे, "छुआ जी नहीं, छो भी लागत है, गिरते मान कुल भर गए न, मिट्टी रही।" हम कहे, "जो आम तोड़ लिया, तब ओका झोंझ ही किया, नहीं फिर झोंझ ही ढेर गिर पड़ा।" पुलिस हमरे ऐसे कुछली धरे रहे, बहुत बढ़िया हुई, दूल्हे के लगे लाके दबाई, हम कहे, "जाम जाए तो ओका कुचाई तो हुई तुलसी में सही।" ओका कहा सरिया की बहारत रहे तो वो तो एक एक खपटेला, एक एक चीज सब साफ गई, ओका सब उठाई के नहीं देखत है कि फेंका है कि धरा है, दुल्ही के बगले धई के दबाई के हम कहे, "भले के है।" कुल हेरे मिली रही। इतना बढ़िया चाट के रहा। आम लगावत है तो है। सुना। सुना। इतना बड़ा बड़ा आम अनुज लाइन, अब जब ओका खाए, जौन टाटा की दूसरी वो चोरी की पिक्की है। हम कहे, "या माँ, एक आमे में एक खोरा पना।" भा, दुई दुई आम, हम कहे, "ई आम, आम है, बिना चीनी के।" तो हम जो कहे कि भाई ये, ये हमारे लोग का गाय के, हम कहे, "अपना ही करते हैं, वो सबसे बढ़िया है।" तो यही है। हम कहे, "हमारी जिंदगी में होए, तो होए।" ऐसे तो ले आए नहीं, पेट पेशाब के लिए आए। ला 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 ला।